मोटकी, ए मोटकी, खाना लइके आओ, भूख लागे तना देर से। अपना तो पियल का बैठी रहत हू, आओ ही नाई कहत हू कि आ है तो लाओ खाना वाना दे दी। का हुआ रे घिसियौना दहिजरी के पूत, हैं? अभी आए पहुँचे है, तुरंते गरियावे लागे, मोटकी कहत हो, हैं? तोरे नजर में मोटकी देखाई तो केतना लावा पिलावत हो, केतना नीक नीक खवावत हो, बताओ। तना काम करित है, तो तोरे मारे हम खानो ना खाई? थोड़े मोटाई गए तो तुम्हें मोटकी देखाई थे, सही से नहीं बोलाए पाउते हो। हाय रे दादा, हाय देखो, ई तो हमसे लड़त ही बपई। देखो, इनसे खाना मांगे ना, मोटकी कहि देन तो तना करे चिढ़े लागा, मोट है तो मोटकी ना कही तो काव कही रे? आज के बाद हमें मोटकी कहो ना, नहीं तो हम करमवा तहार बिगाड़ दियब, का जाने रहो। ई मार मारब ना कि तू ही का जानबो। हम्मे मरबे, हम्मे, हम्मे मरबे? आओ, आओ मार के दिखावा तोका, आज हम मारी तो धोई दी बढ़िया से तोका। अरे दादा, रे दादा, रे घिसियौना दहिजरा के पूत, हमें इतना मारिस, इतना मारिस कि हमार अँखिया फूट गए। अरे दादा, हम एकरे घरे एको दिन नहीं रहबे। हम यहीं लग जाई तो ट्रेन के तरे कट के मर जाब। बहुत कचुआरिस हमें, हमेशा मारे थे जो कुछ कहो। दहिजरी पुतऊ नहीं का हमें मोटकी कहत रहे, तब बोल दियन, तो हमें मारिन इतना, हम जाई थे। हम एको मिनट नहीं रहब एकरे घरे। रहा अकेले रही एक पुतली राज पाटब। रहा हम जाई तो नहीं रुकब एको मिनट यहाँ। आज हम्मे मरई थे दादा, मर जाब हम। ये दहिजरी पूत ट्रेनौ नहीं आवत है कि जल्दी से कट के मर जाई। ये घिसियौना से हमार पीछा छूटी जाए। नहीं, अगर नहीं मरेन तो फिर जाई हम, घरे जाब तो फिर मारी हमें। हे भगवान, आज हमार मौत ले लियो, हम नहीं जिया चाहित है। अरे बड़की जीजी, तू काहे यहाँ लेटी हो दादा? अरे ट्रेनवा आई तो कटी जाबू दादा, का भइबो? बड़की जीजी काहे यहाँ लेटी हो? हमरे सब ऐसे जात रहन तो देखे तू यहाँ लेटी तो कहेन चली देखी बड़की जीजी का भा दादा। का बताई रे दखिनाही, का बताई? हऊ हो घिसियौना दहिजरी पूत बहुत मारिस है, झगड़ा कीस, ओकरे बाद हम कहेन खाली हमरे मुँह से इतना निकल गया, तुम्हें बहुत मारब, और हमें हकीकत में बहुत मारिस है। अब हम जिया नहीं चाहित, मर जावा चाहित है। अरे का बड़की जीजी, कहाँ पगलान हो दादा, ट्रेन के तरे कट के मरबू? अरे दादा बहिनी, मर जाबू तो लड़के दू ठो का करिहें? और बड़े जने खातिर तू अपन जान दे दिया, वो तो ऐसे दिन भर यहाँ वहाँ घूमिहे टहरिहे, वो वैसा रहे, तू रहा चाहे ना रहो, ना कोनो फर्क नहीं पड़त। कम से कम दू ठो लड़कन का तो मुँह देखो बड़की जीजी। चलो अब यहाँ से, और बहुत गलत करत ही बड़की जीजी तू यहाँ आए के। चलो कम से कम दू ठो लड़कन का तो मुँह देखो। हाँ बड़की जीजी, आज के बाद ऐसन सोचू ना, ये जानत ही नीक चीज नहीं होए। मर जाबू तो आत्मा यहाँ और भटकी तहार। कम से कम दू ठो लड़कन का मुँह देख के अपने घरे चलो, उनके बात मन पे ना लियो। हाँ दखिनाही, तू सही कहत हो, बड़की जीजी को उठाओ और चलो बहिनी, बहुत होइ गए। चलो बड़की जीजी, जब तक बड़े जने ना आई हैं तब तक तो जायू ना। चलो हमरे यहाँ बैठो।